बप्पा रे दादा रे दादा, बपई रे बपई, अरे हमार मइयन हो। अरे दादा रे दादा, बड़की जिज्जी के अइसन धान लाग बा दादा, अइसन धान फरा बाटे। अरे बाप रे बाप, अरे मोटकी धौलखवा के हर सलिया, हर सलिया खूब धान लाग रहा था, हैं? न सुसकत, न अगिया लागत, न जरती परत, खूब नीक धान हुआ था। और हमरे सब बुआई दी इहे धनवा, राम जने आग लाग के जरती पर जाई, फरबे नहीं करी, कुल दनवा बलिया सुसुक जाई, सुसुक, कुल पइया निकल जाई। ए धौलखवा के जतने चौकड़ा चाड़ी आटे ना, उससे अगर खेतवा में खूब नीक के हुआ था। अरे बाप रे बाप, केतना प्लावट बैठाए बाटे, अगर एतना तो पूरा का जिंदगिया बीत जाई, नहीं खतम होई। अरे ये बप्पा रे बप्पा, लागत है, लागत है आज रात के हम्मा काट के लइके जाए परी है। बार बार छपक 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 लइ जाब, डेहरी में भर दियब। आ जब केहू नाई रहे तो निकाल निकाल कूटब, हैं? अरे बाप रे बाप, हमार ददई हो, एतना अइसन धान फरब, जाने भगवान का थे हमार जिंदगी, हमारे चार चार ठे लड़के होइहन, लेकिन अइसन धान हम कब्बो अपने नैहरे में नाई देखन। बाप रे बाप, जस एकरा धान करकस लाग बाटे। अब बड़ा लगा दहिजरक पुतवा लिलगहिया, दहिजरक पूत, हैं? ई नाई कहत कि आइ एक दिन लुअट दी, सुताए दी, हैं? अरे भगवाना, भगवाना बहुत अखरी जोतत हिन, मारिन हमार धान पूरा सुताए दीहिन, एकर एतना आनी बौखा है, धनवे नाई सूता, जरती परे जकर धान में। हाँ? राम जरे मोटकी भैंसिया काइन कहाँ से बियवा ला रहे धौलखवा, हम पूछन त बताइबो ना करे, सब बियवा बचा रहा, हम्मे नाई दे दिस, हमरे दुश्मनवा के दे दिस है, लेकिन हम्मे नाई दिस। पाए जा, पाए जा धौलखवा, एक जहर हमसे तबे हम जानी। यह जो कहत वही लागे दिन दिहाड़े काट के लेके भाग जाई धनवा को धान यहाँ पावे। आहि रे दादा, अइसन देखनइया है जे बपई रे बपई, बड़की जिज्जी सखी सहेली है एतना खास। आ कवन मेर उनके धनवा नजर आवत या, बाप रे बाप, जात है, जात है जिज्जी के लगे चुगली करब। कहत जिज्जी हो ऐसे ऐसे करत हई, देखी ना, चलो जिज्जी तोहर धनवा नास के डारत हई। रहि जा, आज कलुआ के, अपने पतोहिया के, अपने मरदा के लइके आए, कुल पलई पर के धान एक बीघा ले काट के लुकवाए दियब। जब गाँव गढ़ी आड़ी पड़ोसी केहू अपने अपने धान खेत में चला जाई, तब निकाल निकाल पीट पीट बोरिया में धइ धइ, आ जब केहू ना रही तब ट्रैक्टर पर कुटुआ धइ लियब। हाँ, कहते हमरे नैहरा सा है, नैहरा सा है। अब रहि जा मोटकना, तोहर हम बहुत बहुत देख लेहन ढंग दुआरा, वैसे करब। हाँ? करे गुगटारे भतार काटी, ते हमार धनवा नजरावत है रे, यहाँ हमार धनवा नजरावत है। मार, मार, हमार धनवा गौवा वाले नजरा, नजरा, उच्छिन कइ दिहिन, लूट लिहिन, हैं? अरे हमार ददई हो, एक तो हम्मे मोटा नहीं, हम्मे नजरा ढातिन, कौन चीज ऐसन खाती है, मोटा जाती है, और हमरा धनवा पाले पर हन भतरा काटिन, कुल भतरा उसनिन, हैं? बौराई गहिन हमार धान देख देख, भगवान करे जे हमार धान देख के जरे, ते का उच्छिन कइ दे, उच्छिन। ए बड़की जिज्जी, सुनत है, एकर मतलब नाई कि चाहे जवन बोलत जाओ, ठीक है? एतना गाली गलौज हम्मे दिहू ना, आज पकड़ के बझोटा ही धान के खेत में लथिए ढारब, हाँ, बहुत बौराई गेहू, हाँ? अरे धनवा देख रहन, कुछ होई गया, कुछ थोड़े ना कहत है। हाय रे दादा रे दादा, हाय रे बापा, ऐसन झगड़ा करे पुतान भे हू। लागत है कि देश दुनिया में खाली तोहरे धान बाटे और केहू धान आँखी नाई देखे बा, हैं? बहुत बलबलाई गई, अरे देख लेन धनवा कई देह नीक बाटे त कवन में औ लाग गया, हैं? नजर टोना। भक टोनहनिया ते, जब जब आवाले हमरे जोन्हरी में टोना देते, हमरे धान में टोना देते, हमरे गेहूं में टोना देते, हैं? ते केम्हे नाई देते रे टोनहनिया, बता, हमरे आलू में टोना देते। कहत है जाने भगवान बड़की जिज्जी, अब तोहार एक करम नाई छोड़ब, हाँ, एक करम नाई छोड़ब, बस सात बहुत न्योत ढारब तोहार। हाँ, नैहर से लइके ससुरे तक पूरा तोहार भाई भौजाई भतीजा महतारी बाप एक का ढारब। जाने भगवान कहते अगर झूठे कलंक लगाऊ हमरे टोनहिन ओनहिन बनाऊ बताए देत है। मने हो देखा लागत है हम निर्बंस है, हमरे खेत ओत नाई बाटे हैं, हमरे धान गेहूं नाई बैठो, खाली नहीं के धौलखवा के बोए जाता धान गेहूं सब आखे देखी। हाँ, हम तो भगवान रड़ुआ करे हैं ना, हमरे धान गेहूं नाई बाटे। अरे देखनैया का झूठ बोलत है, मने ही कहत रहे कि बड़की जिज्जी के एतना मेर धान, बड़की जिज्जी गरिया गरिया है, आवाज राती काट के उठा ले जाए, अपने मर्द के बोलाए, ससुर ससुइयो के बोलाए, अपने कुल मिलक बोलाए के काट ले जाब एक बीघा ले, हैं? नाई कहत रहे, बता, नाई कहत रहे। एक गोरहर का जुल्फा हवा, अब्बे तोहर मारब जुल्फिया और बाहर आ जाई, हाँ? कि तो बाहर आ जाई, कि तो और अंदरे चला जाई, जुल्फिया भतरा काटा आग लगाऊ ना। हाँ, अरे तो खाली झगड़ा, झगड़ा लगा हम फंसा में, खाली तो मजा लूटे वाली है और कुछ नहीं जाने। का आग लगौनी रे, सही तो बतिया लाल के कहत या, झूठे देख हमसे कही, अरे तैसे ऐसे काहे हुआ बे? काहे हो बे, तोर काना भरोसा नाई है, विश्वास नाई है, जे हमरे मुँह पे एतना जबान लड़ात हो बे, तो अड़वा अड़वा काहे कौन टोना टोकटा करे हो बे, ये भतरा काटी काहे कौन मंत्र जपे हो बे हमरे धनवा का? अरे जकरे नैहरे में, नैहरे में धान गेहूं नाई बदा होत रहा खाए के, खरीद खरीद खाए, हैं? ओकरे एकरा ससुर में का बदा होई? अरे सास ससुर उहे मेर हइन, अपना उहे मेर बाटे। टोना पढ़े कहि दे त टोना दिन रात, दिन रात, केकर का पाई धइ ली, चोराइ ली, केकरे में कौने चीज में आग लगाए दीहैं, अइसन मेहरारू बाटे। अरे जौन बुढ़वा सल्लाहवा बा, अरे सल्लाहवा कम नाई बाटे, भगवती काटा। हे बड़की जिज्जी, कहा ते हमरे बुढ़वा गरियाऊ ना, हाँ, हमरे ससुरे के बताए देना, तब तोहर एक करम नाई छोड़ब, हाँ, बताए देत हई, हाँ। ससुर खनी। हे, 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 घुघटाई का कहत रे भतरा काटी ससुर के राखे है। हे रे रमवा हो रमवा, जैसे तय तय भतारे के राखे, देवर के राखे, जेठ के राखे, ससुर के राखे, केका केका नाई राखे, अरे भतरा काटी, हाँ। कहुआवे के ना मरू, कहुआवे के ना मरू, चार मनई के बीच में फजियत के दे, फजियत तू है, हाँ। मने हो देखा दादा, कहाँ के बात कहाँ लेके जाते, धान गेहूं के बात हुआ तो बाटे, तो राखे रखावल पर बात ले जाते हो। अरे हमरे केतना सतवंती के बन नाई पाई, ठीक है, और ना बन पाई। अरे हाँ, सच बतिया तो कड़ुई लागत नहीं है, सच बतिया कड़ुई लागत नहीं है। अरे नजनी केतना सत्तर करम करे ससुरारी, मुँहे करम करत है, तो लाज शरम धुए धाए पी ले हे रे मोटकी भैंसिया हतिया के नंदनवा। हाँ, तबे, तबे तोर मर्दा रोज गरियावला पी के आवत है, मारला नासे नाई तो ढंगा दुअरवा देख के जाने। चलत है, चलत है, तोहरे भतारे के लगे, तोहरे ससुर के लगे, आज ओरहन देइत है, आज ओरहन देइत है, आज बवाल होई, बवाल 100 नंबर आई। एक गाड़ी ना, चार चार गाड़ी आई, देखो, यस, अब पुलिस साहेब वाला, वही पिछड़वा लगवाए, 200 तोहरा पूरा झर जाई ना खड़ा।